देखे भैया प्रधान जी, लड़की के अंदर अगर 25 कमी रहे तबो हमके मंजूर बा, लेकिन एक चीज कंफर्म कइ लें कि उ कहीं छोटा छोटा कपड़ा पहन के फेसबुक इंस्टाग्राम पे मुजरा तो नाहीं करत है। अगर देखो भैया, अगर छोट छोट कपड़ा पहन के फेसबुक इंस्टाग्राम पे अगर मुजरा करत है, तब तो भैया हमरे बस की बात ना है। हम तो ई सब रिश्ता से बहुत दूर रहत है। अगर भैया मुजरा करत होए तो साफ साफ हमें बताइ दियो, हमहू जाए अपने रास्ता। बेमतलब का बात करे तब ठीक नाहीं है। हाँ भैया प्रधान जी, ई सब बात पहले नंबर कंफर्म कइ लियो, काहे से कि भैया ई सब हम परिवार अपने घर में लावे के नाहीं सोचत है। भले हमार लड़का जिंदगी भर रड़ुआ ऐसे बैठा रहे, लेकिन ई सब हम रिश्ता अपने घर में नाहीं लाउब। अरे भैया बनवारी, एके मुजरा नाहीं कहत हैं हो। अरे जान लो कि देश दुनिया इतनी एडवांस हो गई है, नई नई टेक्नोलॉजी का जमाना हो गया है। जब पूरा दुनिया इतनी एडवांस है तो लड़की लोग काहे पीछे रहेंगे भाई? उन्हों लोग के भैया पूरा हक है कि सोशल मीडिया पर अपना नाचे गाए, जो मन कहे वही करें। देखो भैया, हम तो बस इतने कहब कि लड़की देखे आए बाटा, चुम्मा से खाली लड़की देखा, ओकर चाल ढाल देखा, सहूर गुण देखा, पढ़ाई लिखाई पूछा, बस इतने मेन बाटे। अब कहा कि तू अब लड़की के नाच गाना देखबा कि कहाँ वीडियो बनावत है, कहाँ ना बनावत, ई पूछबो भाई, तो भाई रिश्ता तब बन चुका। और रही बात वीडियो के, अरे ई सब तो उनके लोग के दिलचस्पी है, फेसबुक पे, इंस्टाग्राम पे वीडियो फोटो तो डलबे करिहैं। अरे देश दुनिया डालत बाटे। देखो भैया प्रधान जी, ई जौन नाचे कूदे वाली जौन बात है, ई सब तमीजे के अंदर आवत है। अगर मान लियो कि तोहरे हम लड़की से शादी अपने लड़का करवाए दिहन, अब उ घरे आए तो दिन भर खाली वीडियो बनावत बा, अपन थोपड़ा देखा, कहीं इधर नाचत बा, कहीं उधर नाचत बाटे, तो ऐसे काम थोड़ी ना होई। गाँव देश में बेइज्जती होई कि नचनिया लेते आए बाटन, दिन भर खाली वीडियो बनावत है। हम तो बस इतने कहब कि अगर खाना पीना न बनाए पावे और सहूर न होई, चल जाए हमके, लेकिन सोशल मीडिया में भाई नाचे कूदे वाली लड़की हमके ना चाहे, नचनिया हमके ना चाहे, और बाकी जैसन भी रहे हम मंजूर बा हमके। और भैया प्रधान जी जौन बोलत बाटे कि आजकल देश दुनिया बड़ी एडवांस चलत बाटे, सब लोग सोशल मीडिया में नाचत कूदत बाटे, एके एडवांस ना कहत हैं, एके कहत हैं कि देश दुनिया बर्बाद करत है, जौन नई नई पीढ़ी आवत बाटे सबके बर्बाद करत है। अब बताओ, जब छोट छोट कपड़ा पहन के तू सोशल मीडिया पे, फेसबुक, इंस्टाग्राम पे डांस करबो, तो जौन नई नई पीढ़ी आवत बाटन उनकरे लोग के ऊपर का असर पड़ी, हैं? 2, 4, 6, 10 लाइक पावे के चक्कर में जौन नई नई पीढ़ी के लइकन आवत बाटन, उन्हन के बर्बाद कइ के रख देत बाटन और कुछ नाहीं। अरे बड़के बप्पा, काहे हमार रिश्ता बेकार करत है? अरे हम कही थे कि जेकरे नाचे कूदे आवत है, वही नाचे कूदी ना। अरे ई जरूरी ना बाटे कि लोग खाली वीडियो बनावत हैं टाइम पास के लिए। अरे बड़के बप्पा, का बताई, ऐसे लोग पैसो कमात हैं। हाँ, तुहे लोग के का पता बाटे? ई सब जौन नई नई पीढ़ी के लौंडन आवत बाटे, उनके पता बाटे ना। तू लोग तो सोचत हो खाली फेसबुक पे, इंस्टाग्राम पे खाली लोग वीडियो बना के डालत हैं। अरे वैसे पैसो कमाए जात है बड़के बप्पा। काहे हमार रिश्ता बेकार करत हौ? नी हमरे उमर के जितना भी लड़कन हैं, कुल के शादी होइ गवा बा, छोट छोट लड़कन होइ गवा हैं। हम तो सरवा रड़ुआ के रड़ुआ बैठा बाटी, लगत बाटे हमार जिंदगी ऐसे ही कट जाए, गुजर जाए ऐसे ही तोहरे लोग के चक्कर में। चुप रहा सरऊ, ना तो एक्के कंटाप मारब ना, तोहार दिमाग सही होइ जाए। ई जौन लड़कियन नाचत बाटिन इंस्टाग्राम फेसबुक पे ना, ई कोनो कला नाहीं हवे, ई कोनो कला के प्रदर्शन नाहीं करत बाटिन। अरे ई अश्लीलता हवे, अश्लीलता, जौन चारों तरफ फैलावत बाटे। अरे कला के प्रदर्शन उ है, मान लो नाटक सीख लें, संगीत सीख लें बजावे, ई सब कला के प्रदर्शन है। अबे छोट छोट कपड़ा पहन के इंस्टाग्राम फेसबुक पे नाचत है, ई कौन कला के प्रदर्शन है, ई बताओ हमके तो। अरे बड़के बप्पा, हम का बताएं, छोट छोट कपड़ा पहन के फेसबुक इंस्टाग्राम पे नाचना भी एक कला होता है हमारे लोग के लिए। बस चुप्पे मार के जहाँ पे बैठे हो वहीं पे बैठे रहो, मूड ज्यादा ना खराब करो हमारा। अरे प्रधान जी, आपो कुछ बोलें, ऐसे बैठे बैठे काम न चले। अरे तोहरे बिटिया का आए बाटी देखे, अरे कुछ बतावें, ओकर सहूर गुण बतावें, का करत है, का ना करत है। ये तो मान लो ऐसे हम तुम्हें बतावत रहेन कि अगर ई सब मैटर हो तो भैया पहले हमको बता दियो, तो हम लोग सीधे अपन चला जाई। और बाकी तो अब ऐसन कोनो बात है ना, बताओ तोहार बिटिया का करत है, का ना करत है, कैसे का है, बताओ कुछ। अरे नाही भैया, हमरे घर के लड़किन तो ऐसे बटबे ना के हैं। हम तो बचपन से लेके उनके लोग के आज तक कबो छूट ना दिहन कि तुम मोबाइल ला, मोबाइल लेके बात करा। हाँ, कतो भी बात करे बा हमसे बोला, हम तुम्हें लगा के देबे, लेकिन अपने मर्जी से कहीं तुम्हें लोग के फोन लगाए के ना बाटे। और तो और, देखा भैया, हम तो एक बात कहब, आए बाटे हमरे किहाँ भले लड़की देखे, हमार तो लड़की मान लो कि भले सोशल मीडिया, इंस्टाग्राम पे डांस वांस ना करत, हम तो का करे पहले से हम दबाए के रखे बाटी, लेकिन जान लो कि अब के जौन आवत बाटे नई नई जनरेशन, 100 में से देख लो 90%, 90% तोहें मिलिहैं लड़कियन जौन इंस्टाग्राम फेसबुक पे डांस करत हैं। लेकिन भैया हम तो इतना कहब, जितना तू हमरे खियाँ छाटत बेरावत बाटे न, अगर तोहार लड़कन एकाध के और छोटवार होइहैं, ओकरे शादी के लिए अगर जाबा लड़की देखे न, तब तो भैया हमके लगत बाटे कि तू सब शादी कर न पउबा। का करे, अब के जौन नई नई पीढ़ी आवत बाटे, 100 में से 90% तो तोहें लड़कियन इंस्टाग्रामे पे मिलिहैं, का जान लियो हमार बात। अरे भैया, चिरौजी लाल पांड़े इतना नाही गिर गए हैं कि अपने लड़का के लिए उनके लड़की हेरे के पड़े। ये जान लो कि हमारी भारतीय संस्कृति हमेशा सर्वों पे रही है और हमेशा सर्वोच्च पे रहेगी। देखो भैया, हम तो इतने कहब, केहू के घरे वाले अपने लड़कियन के इतनी छूट न देहैं कि छोट छोट कपड़ा पहन के सोशल मीडिया पे जा डांस करा, 2-4 रुपया कमा, केहू कतई नहीं इजाजत देहैं, ये जान लियो। देखो भैया चिरौजी लाल, हमरे परिवार में ऐसन कोनो बात ना है। अरे हम मानत है कि हमार जौन लड़कियन बाटेन इंस्टाग्राम पे बाटेन, लेकिन कभो जान लियो कि वीडियो बना के डाला, फोटो डाला, ई सब काम हम इतना हम छूट उनके लोग के हम नाही दियन है। हाँ तो भैया बस एकरे आगे हमके तो बाते चीत नाहीं करे के है। चुप मार से पंडित जी के बुलाओ, डेट तारीख रखो, शादी बियाह करो, बस बात खतम। अरे भैया कल्लू, तू काहे मुँह लटका के बैठे हो भैया? अरे तुहार शादी वादी तय होइ गया, अब हँसो, थोड़ा दाँत वाँत दिखाओ। तुहूँ यार मुँह लटका के बैठे हो। अरे नाहीं काका, हम तो सोचत रहन कि 10-12 जगह हमार रिश्ता ऐसे ही कट गवा बा, लगत बाटे आजो कट जाए। यही के नाते हमार मूड थोड़ा खराब रहन, लेकिन अब जान लो कि हमार शादी वादी तय होइ गवा बाटे, हमके बहुत खुशी मिलत बाटे। हाँ। तोहार मतलब हम बहुत समझी थे बेटा कल्लू, तू केथा मारे दाँत निकाले बाटा। चुप मार से जहाँ बैठे हो वहीं पे बैठे रहो बस।